Oh my God. आज यार झरेलाल के जाके ससुरने देखे, बड़ी खूबसूरत है, तनी लागत करिया होइए, पाउडरो लगा ली, बताई। यार लागत है रिश्ता तय होइ जाए, रख लिया, फिर काम दे बहन, कहिया छूट जाए तब। ए झरेलाल, कहो झरेलाल। अरे यार, तू यहाँ आ यार, तोसे एक काम रहा। का हो बतावा? हाल यार, तोसे काम रहा यार, एक। का काम रहन निरहू? अरे यार, जौन तोहार सढ़ुआइनिया है यार, उसे यार रिश्ता करा देते हैं। या, इनका देखा। अरे हो, माठा क जोगन है, गाँड़ काहे दहू दहू। अरे यार। अरे तू माठा और दही छोड़ा, हाँ। अपने सढ़ुआइनिया रिश्तवा करा देते हैं यार। शीशा में देखे यहाँ अपन मुँह, देखे। अरे यार, सारी के देख ला, इतना पाउडर लगाए का, गोर तहीं कहा था और लगा लेते यार। गोर चिट्टी है तू। अरे यार, देखा यार, यार देखो, देखा था? आय, आय, ये मेरे देख ला। फंसा हुआ है। इतना देखा था ना? अरे यार, करा दे यार, तोका रसगुल्ला यार खाओगे यार। रसगुल्ला? हाँ। चला रुका, देखी, सढ़ुआइन से बात करी। यार बात करा यार, करा दे यार भाई, यार तू अपन भाई है यार, करा दे यार। हाँ यार, गुरान तो हा भी मगर अरे यार। सढ़ुआइनिया देखे के बाद तोहका यार गरिया न दे यार। काहे गरिया है यार? अबे वो पढ़त लिखत है यार। अरे पढ़त है, कौन हमका देला, ओकर बुक फाड़ दे भाई, पढ़त रही है। चला ठीक है यार। ठीक है यार भाई, करा दे। रसगुल्ला? तोका 1 किलो खवाऊँ। चला ठीक है। ठीक है, बतिया करा यार, आओ चलिए। जानता है यार, तोका उजरका रसगुल्ला खाओ। चला तू एक दान रिश्ता करा दे। चला ठीक है। रसगुल्ला छोड़ा, जौन जौन कहब्या। मगर ओकर बपवा न माने यार। मनिहैं यार। अरे यार, बड़ा दूर तोरे घर, ससुर के घर आ है यार, ये घर है आटे। हाँ यार, पहुँच चला, बहुत मुश्किल से। तैं रुका, रवि न बुलाई, तैं पाउडरो लगा लिया यार। अरे रिश्तो जना तय हुई जाए। लगा ले, लगा ले। अब सही लागत है अभी? हाँ, सही है बे। चल, चल, बोला, बोला, साले, चल। अरे, सारे सब गाँड़ बाए सोवत हुई है। अरे, बोला, साले, रिश्तो एकदम तय हो गया, रसगुल्ला बाबू। बाबू। हाँ, के है यार, तई बहरवा। अरे, दामाद जी आएगा? हाँ, यहाँ, यहाँ, अरे, साले, गोदिया बाहर। अरे, मेहमान आवत है, आवत है, तनी चड्ढी में है, लैट्रिन करते ही आवत है, लैट्रिन। आवा, आवा, जल्दी। हाँ, हाँ, बस, बस, वो पहुँचत है। तोरे बिटिया के देखे आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। कौनो पकड़े है का? हाँ, आए हैं। हाँ, आवत है, आवत है। सीधा को। आवत है मेहमान, पहुँच गए हैं। अरे बाबू। का हाल है? ठीक है। ये के हैं वो? ये आए हैं तो है दामाद लागे। अरे यार, बंदर ये सहा यार, ये इनका कहा यार तू? क्या कौनो बात नहीं है। आवा, बैठा, पानी पिया, पानी पिया। बैठा, बैठा, बैठा। अरे, इंजीनियर है। हाँ। इंजीनियर है? हाँ। यार, लागे तो इंजीनियर है। अरे, रेलवे का इंजीनियर है। अच्छा, अच्छा। अरे, बेटवा, कहाँ हा? अरे, यही आवा करे। अरे, पान देखा, मेहमान आए हैं, पानी पिए के लइ आवा। जानता है? अरे लमकवा ठंडो मंगाए लेते हैं। कौन वाला? हुआ करीबा। Coca Cola? हाँ। अरे यार। वो हमारा फेवरेट है, आटे में। चला फिर पिया देते हैं कोका कोला। वह लमकवा कोका कोला लेके आया। और सुना, नमकीनियो बिस्कुटवा लेके आया। ठीक है, आवा, जल्दी आवा। और बतावा, का हाल है मेहमान? ले, अहिन सब है नमकीन, बिस्कुट, कोका कोला। अरे बाबू सब जी, कुछ। एक का जरूरत रही ही। उठावा हो। अरे रहा देते हैं। अरे रहा दे, रहा दे। अरे तो इतना दूर से चल के आए, भूख लगी है। दादा, पिए दे। दुकान है का नहीं रहू? अरे हाँ यार, इतना दूर चलाए ला, रास्ता में कुछ नहीं खवाया। और बतावा, का हाल है? बढ़िया है। अरे मेहमान, इनका बारे में कुछ बताया नहीं। बस। अरे बताए तो, इंजीनियर है। खेत बारी कितनी है? खेत बारी है, 2 बीघा खेत है। हाँ। और बड़ी बगिया है। हाँ। एक ही मोटर टेम्पुल है। हाँ। हाँ, ओकरे बाद इंजनिया में एक ही मनई रखे लेकिन हमार बिटिया देखे तो हइये है, तोहार सहुआइन है। हाँ। ये देखे यार नहीं। पता नहीं, फोटोइया दिखावा ना इनका। नहीं, वो नेउतम करे, हमका पसंद रहे, उहे यार, लिया का है। अच्छा, तो ये यहीं पर आया है? हाँ। चला, ठीक है। फंसाए ले रे का बिन नेउतम झगरुआ वाली बरतिया खड़ोनी हमरे। अरे यार, आए रे, खूबसूरत लागत है, फंसावत है, लेकिन फंसबे ना, आज वो भी ना रिश्तवा मांगे आए हैं। चला, तोहार कमो करवाए दे, कराए दे रसगुल्ला, मगर कुछ करे रे यार। हाँ, हाँ। ठीक है, बतिया। और मेहमान बतावा फिर का हाल है? ठीक है बाबू। ई लौंडवा के हमरे सेट कराए देते हैं। चला, तो सेट करा देंगे, देखा जाए, अगर तो आओ, देखे ओखे आओ। जानता है। चला, ठीक है। हाँ, देख लीन जाए, जौन हिसाब बने, ओकर देखा जाए। हाँ बाबू। हाँ, लड़किया कैसे है? चला, ठीक है, ठीक है, लेकिन तनी के हमका लागत है पगले का। ठीक है, मेहमान जानता है। हाँ। देख लीन जाता है, लेकिन हमका कुछ पगले टाइप का लागत है। कभी हाँ? सारे ये साला अकेले खाता, हमका ना देता। पागल समझता है। अरे यार, जौने काम से ओका पूछा ना। चला ठीक है। सरुइने भाई पूछा कहाँ है, दिखाओगे? पूछत है मगर तो अब बेटौना बकचोदा है गा सार, छोड़ लेहस। काहे छोड़ लेबे बिस्कुटवा, रिश्तेदार अरे यार, आए ई हैं, ललचाहा बैठा है का एकदम? उन्हों के दे दे खाए। लंठ है ये तो ललचाते रहत है। अरे तनी के पागला है यार। तनिक नहीं, पूरा पागल है। एका सारे कोनो धन धंधा त रहत ना, ऐसे घूम। अरे यार, हम ना जाब, हम जात ही, तू सबे ऐसे लंठा आदमी हमके लिया आ गया है। दिखावे को दिखाओ ना, जिन दिखावा। चली भौजी, वो खेतवा में बैठी हैं का, कसो भौजी? हाँ, के है, बोला। का करती है हियाँ हो भौजी खेतवा में तू? आए रहे भैया, ऐसे घूमे टहरे। कसो, के है तू हियाँ एक भौजी से बतियात है? अरे यार, आए ऐसे भौजी से मिले। तू देखत ही बहुत देर से हियाँ बतियात है। नाही यार, भौजी से पूछ ले। नाही, हम देखत ही तोहका ना। नाही यार, ऐसा कुछ ना है, ऐसे आए रहे घूमे टहरे। झगरू के मेहरारू के देखे आए रहे, उनके सड़ुआइन, हम कहे चली भौजी से मिल ली, तो उहे चला आए खेतवा में घूमत टहरत। अब झगरुओ आवत होइहें कहूँ न कहूँ से। और तू का उल्टा सीधा बोलत हा? तू उल्टा सीधा ना बोला। भौजी की आँख मारे आया? नाही यार, ऐसे ना बोला, तो मार होइए तो है मार। अरे नहीं, नहीं, मार, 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 पटक के सारे के मार। नहीं, अरे बेटा, कौन है रे, कौन है रे, मार करता साले चोर। अरे, अरे, नमाज हुआ देखा क्या? सारे रिश्तेदार हैं मेरे पेट अरे, में देता। अरे, सारे इंजनवा चलावे रहे हो नहीं। अच्छा यार, हम कहे कब ताड़ा था भौजी का। सही में बे? नहीं मेरे यार। मेहरारू ताड़ा सारे। नहीं यार। रिश्तेदारी में आए हैं ना। अच्छा, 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 अच्छा। चला ठीक है, जा, आज भी गलत फहमी चाहते हैं बहुत। हाँ।